फिर आज तो कहीं कचर के जाब बिना पैसा। जौन धन्नी बने रहे, यह सीढ़ी, यह ना कचरे की बात ना करू, समझू कि ना? जौने दिन तारीख पे कहा जाइए, हम हुई दिन तारीख का चार ठी मनई लियाइ के हम आउब। का हुआँ आवत गया, ये देखवारी की गोद भराई करे बतावत है। गोद भराई देखो। आय भैया, एक यही मेरे घर में ताका झांकी करे हैं। कहाँ गई तोरे जेठनिया हो? का जानी कहाँ बाटी? अरे हमका घर में नहीं तू पता। रहतू ना का, तोका ना नहीं, पता हमका का बताए गए हैं का? का जानी कहाँ गए हैं, उनका पता है निशान ना, हमका बहुत जरूरत रही उनसे। अरे जौन जरूरत हो हम इनके बता दे, बता देब उनका का। तोका काहे बताइ दी, हमार उनका कौनो बात अर्जी है, तोका काहे बताइ दी? तू अरे बता दे, कौनो संदेश दे दे हमका, उनका बताइ देब हम। नहीं, हम संदेश न देबे, हमका उनसे बहुत जरूरत रही, हमार उनका कुछ अर्जी है, लेन देन का भाई दे देबू का तू? अरे भैया, दे ना देब, कम से कम संदेशवा दे रहा, बता दे देब उनका। नहीं, आज हम उनसे बिना मिले जाब ना, हम मिल के जाब, संदेश ना देब। आज चला मिल के जाब, लाई के जाब। अरे भैया, का लाई के जाबू? अरे जौन हमारे लेहे देहे होई, हमारे का लेहे देहे लेन देन भवा। कौन का लेहे देहे, हमहू बताइ दे तनी के। आजकल तो हमरे घर में चलत है, उनके बहुत कम ही चलत है। तोहार चलत हो, उनका चलत हो, हमसे उनसे नाय मतलब है, मतलब हमार उनका लेन देन भया है, तो हमका उनसे मतलब है। आज बिना लेहे जाब ना, लेकिन तोका काहे बताई? अरे बता देब का, कौनो हर्जा होइ जाए का? नाही, हर्जा होइ जाए, हमार चाहे जौन होइ जाए, मुला हम बताउब ना, कहाँ बाटी हमका बताइ दे तू बस। हम कहा थी नहीं कि जात ही खेते बारी जौन है लहसुन धनिया देखे और का, वहीं गए होइहैं, जा हेर तू नहीं। लहसुन धनिया देखे गए हैं? हाँ, ये कह के गई हैं। खेतवा हमका बता। है, वही अरिया बाटे गए हैं, बतावत रही ही। अच्छा, ये हुआँ जौन 3 किनहवा खेतवा बा का? हाँ, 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 वही में। हाँ, वही और मुँह देख पेड़ बा। हाँ, हाँ, वही गए हैं। अच्छा, चला ठीक है, हम जात ही, हाँ। ठीक है। हाँ, जात ही। जाई देखी धनिवा लहसुनवा हमार भय बा, जामा उमा के यहाँ 10 दिन होइ गए लगाई। ओ यार मामा, ए भगवती गार्डन कुकुरन देखा तहाँ मेड़वा डेड़वा सब खोद खाद के बहाई देहे बाटेन। आ हम कहे अब की मेड़े पे लगाई देबे, लहसुन बढ़िया होए, ई चिलर एक मूड़ी से एकदम जामी बाटे। आ कहे रही, "आओ, आओ, मोटाई अब की बढ़िया खा, बड़ा बड़ा लहसुन।" ई एक्को जम्बो न भा ढंग से है, और जवन जमता रहा, कुकुर भगवती गार्डन नाश कइ देहे हैं। एक्को मेड़ी के पता ही ना चलती है, कैसे कैसे भय बा एमन। कुछ समझ में हमरे अउते ना, का अब की हम खेती करे पहली बार, उहो मा सब सत्यानाश बाटे। उचारी के बस सब खोद जाए हैं, लहसुनो है हमार। का हो बहिनी? अरे बहिनी, तू केस खेतवा में आवत हा? अरे बहिनी, आए तोहरे घर, हाँ, तोहार देवरानिया बा, हाँ। उ चाउर बीनत रही ही। अउ तो का जानी कैसे खाऊ हट गया। आए का कही? सोझे मुँहे बात करत ही, उ जौन उल्टा सीधा बोलत रही। का खावत ही कि अपने जेठनिया का? जानती है, उसी हमार पटरी ना खा, तू हमका देख के बहुत जरत है। भाई, बड़वारे के बिटिया ही, ई बार यार। अच्छा, कहत रही ना, आजकल हमारा ही चलत बा। चला, इधर जौन कहाँ जानती नहीं, आजकल बड़कन के जमाना का छोटकन का है बाटे। हाँ। के साहू बताओ कुछ काम आपन? अरे बहिनी, जौन आटे, पहली बात तो उनसे हमसे झटपाटर होई गे जान ले। पूछे हम कहे कहाँ बाटी, सुधे मुँहे बतौती ना रही। उ ना बताए, उ हमका देख के बरत रियात है। कहत रही कि हमका बताए जा, बताओ हमार तहार अर्जी है, हम तो जाना क्यों जानी है। का भाई बतावा, वो बताओ तो ना, बताए तो ना कुछ, दिखात है। बताए नहीं, ये बताए जौन हमार तहार लेन देन बा। हाँ, हाँ। अच्छा करू बहिनी, ना बताओ, नहीं जानती, तू ये से बेइज्जती करत, धन लग गया, ताना सुनाती के शब्द हम बोलते, कुकुरिया हम ही बोलत रहत हमेशा। अच्छा, देख बड़ी तू, लेकिन तारी इज्जत कर, इज्जत कर ना, औरत सुना करती, जब आप फटाफट ये ई बारे में मतलब ना रखी, बस वो दोबारा कहे जाते धनिया लहसुन देख, हम बोला, उन्हें बताई क्या? हाँ, वही बताई, कहीं 3 कनाल खेतवा में बाटी। अच्छा। तब तो जाने और का, हमका का पता तू कहाँ खेते में बाटू, हम तो आए घर। बहिनी, यार, खेत देखत ये एकदम मेरी सरी कुकुर एकदम बैठा दे बा, और लहसुन देखत ये सोचे मेरी लगाओ मोटा है, बढ़िया की फरे, हाँ, हाँ। फुलाए सब, हाँ। मेरी ये तो जौना लहसुन बड़ा बड़ा फरत है, लेकिन अब कुछ ना भवा है मन, कुछ समझ नहीं आता है, खराब कर दी। अब देखत ये धनिया बोए उज्जर कुज्जर परी, बहु धनियो ना जानी। सही है, धनियो तो ना जानी, असर करबे का करबे। मुला हमसे तो कुछ बतलाए रहा, बैठू ना, बहुत कहीं है, तू जात है। आओ बैठ जा। चला, यहीं बैठा तो बताई। चला बहिनी, जौन बताओ, खोल नीक बेकार बताओ, हमहू सुनी। नीक बेकार का, जानतीन होबू ऐसे, ऐसे तो आए ना आई। हाँ, बिना मतलब के केहू ना चलते बहिनी, हमहू तोरे दुआरे मतलब पड़त जाई थी, ऐसन केहू थोड़ी घूमे। हाँ, तो बस उहे जान ल्या कि हमार मतलब है परा बा, मतलब एस परा बा कि तू हम जौन आटे, अब जौन 10,000 रुपया ले रहू हूँ, हाँ, हाँ। उहे हमका चाही, हमका बहुत जरूरत यह है। आय बहिनी, काव बताई हम, 10,000 रुपया कहाँ दे रहू, बिसरियऊ का? अच्छा, फिर तू इहे करबू का, लइके भुलाई जाबू? भुलाइत ना बहिनी, हम तोसी पैसो लेहे, लेकिन 2000 तो देहे रहू हूँ। अच्छा, फिर तू बहिनी, जौन आटे धोखाधड़ी करबू का हमरे साथे? 10,000 रुपया लइके बतावत या 2000 लेई, हमका जरूरत यह है, हम का करबे? अब देखा, हमार तोहार जानती है, बचपन से पटत यह है, अब इही में लागत है खटकाऊ देबू तू। 2000 दे या 10,000 बताओ कि हम कैसे दई देब तोका 10,000? बतावा हमका। हमार बतिये सुना, जब जौन आटे तोहरे बहिनिया के बियाहवा रहन है, हाँ। हमसे लेहे ना रहू, हाँ। 8000 एक दाएं लेहे रहू, आ 2000 एक दाएं लेहे रहू, तो 8000 भुलाई जाती है, आ 2000 वक्त तोहरे सुध बनी बाटे। एका बतावा, पहिले सोचा, जब पनिया बरसत रहन है, जुनवा में बियाहवा परा रहन है, त 8000 रुपया लेहे रहू कि ना लेहे रहू एक दाएं? बहिनी, हम लेहे ही, त हमें सुध काहे ना आए बाटे? अब हम एका ना जानिन, कुल मिलाए के हमका जानू बहुत इमरजेंसी है, हमका जानत ह 10,000 रुपया चाही तत्काल। अब जानती है, अब एक दिन अपने मालिक से कहत रहे हमके, उनकर 2000 रुपया लेहे, उनकर दे एक बात, कहन चला दे दू। अब हम ये 2000 जुगाड़ पाती करे रहे, अपनो से लेहे ही हम दे बारे जुगाड़ करत रहे। अब लेकिन तू इतना बताई देती है, हम कहाँ से दे बतावा? एका हम ना जानी तू कहाँ से देबू, हमका पैसा चाही, चाही, और हमका बहुत जरूरत यह है, चाहे खटक जाए, चाहे जौन होइ जाए। लेकिन हमरे ना आया 10,000 भैया, और ना हम लेहे ही 10,000, 2000 देबे, ले खोल ल्या, नहीं जिन ल्या, ठीक है? और केकरे सामने हमका देहे रहू तू? अब केकरे सामने का, तू घर में घुसुर के पैसा लिहू, अब मनई त ना रहन, अब कौन तोका गवाह ले आई है के तोहरे बारे? तोका हम आपन पक्का मित्र समझत रहे हैं, लेकिन तू हमारे से बैठा के मुड़वा काटत दिया। बतावा, 2000 जौन बाटे हमका दई के 10,000 का नाम लगावत, ये तोहार धंधा होई गे बा का? हमार धंधा उंधा नाय भई बा, लइके खाई लहू बैठ गए है। अब चाहे मस्त है बनाए, चाहे बिगड़ाए, लई लहू तो जौन उहे मनई कहन कि लेत के केहू न जाने, देत की दुनिया जाने। अरे राम हो, कहा तई रमो कपिया तू हमका 10,000 देहेन ना आया। हमहू कहा तई रमो कपिया, हमारो ई दिमाग जौन आटे पागल जिन करवा, हमका चूतिया न बनवा, लेहे बाटू तू 10,000 रुपया। अगर हम 10,000 ले ही, फिर जेका बोला के लई आवे को, ओका बोला के लाओ, केकरे सामने हम 10,000 ले या हम कब ले, हमका बतावा, हम 2000 ले ही, जौन बाटे ये 2000 हम जानी थी। अरे बस। भगवान, हम कहत हई, जब केहू ना आए रहन त केका बोलाए के ले आई, जब तू अन्हियरवा में घर में गऊ 7 बजे, गौधेरिया के लइके आऊ हू 10,000 रुपया तू। ई मेहरारू हमरे जीव कटकी बा, हम का करी, 10,000 हम कैसे मांग अपने मन से, वो हमका पीट देंगे बे, हम कल के बात बतावत ही। अरे उनसे पहले हम तोका खुदे पीट देब अगर न देबू तो। हे, ये मोबाइल ये दे दे। कैसे लाई लेबू मोबाइल, कैसे लाई लेबू? अब उल्टा सीधा काम जिन करू। तगड़ान तो है, हमें तोड़े ऐसे तीन चार ठी गाड़ा चला जाबे, हमें सारे रतिये सारे बछौने पड़ौने जौन है, हैरान करे रहत हैं, जब देखा तब। ये मैं ले सुनो खेतवा में का बा, दुई मेहरारू कचर कचर करती हैं। ये तो हमरी वाली बा। ओए, ये तो पकड़ी पकड़ा करे, जाई देखी तो। अरे तेरी की, मेहरारू के चक्कर में लागत है, गोड़ हाथ भुकुता हो जाए, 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 मार मुद दे, ये का ठौरी का। आप तो पैसा हम लाई के जाब, बिना पैसा लेहे जाब ना, मोबाइल ना दू तो कौनो बात ना हम है। तोका पैसा देब ना, 2000 ले, वो उतना देवे का जाने रहू तू। वो तो आज समय बताए, बिना पैसा लेहे जइहे ना फलानी, ना तोका दिखाई दे। तोका फिर बिना पैसा के जाए के पड़े, ढेमा की तोका पैसा देइहे ना। आ सुन ले, जौन तू खूंटी अस बैठू ना, फिर आ तो कहीं कचर के जाब बिना तू पैसा जौन के। धन्नी बने रसिया सीढ़ी रसिया ना, कचरे की बात ना करू, समझू कि अब ना? आई ना, वही तो तोका उठा फेंक देबे का जान लू तू। का बा, ई पकड़ी पकड़ा के है? देखा था इनके मुंह कैसे चलत बाटे। का भा केथा बरे आए हमरे दुगरवा रंगबजी एकरे आजकल तो है कुछ ज्यादा दिखाता है। का ज्यादा दिखाता है? का बात हुआ है? तू अपने मेहरी को राय ज्यादा जिन बोल्या। पहले माँ बात सुनो, माँ बात सुनो। हाँ। कल देखा तोसी कहत रहे 2000 उनका देख बा ना। हाँ। तोसी कहे रहे जुगाड़ पाती कर 2000। ए भाई, ये 2000 छोड़ के 10,000 मांगत ही है। भाई कौन बियाज तू चली जात क्या हम जोड़े इस तरह का तो बियाज। बियाज ना जोड़े ही। जब इनके बहनिया के बियाह पर रहन, जुनू हम पनिया बरसत रहन, हाँ। ते तोहरे चोरी हमसे 8000 रुपया ले रही अपने बियाह में। कहीं कुछ माँ ना मान ले। कहीं हमार मनसेधू देत ना न बिट्टी, जौन आटे, हमका जौना दई दे बहिनी मोरे, हम तोहार पैसवा दई देबे, जान ना पाई हमरे गवहिया। रुपये सोवत है, इनका मांगे जरूरत ही ना, 2000 कहत रही कि ले रही जब वो बीमार अच्छा, है। रुपये सोवत ही, अच्छा तू रुपये की बात करता है ना, 2000 वा काहे बारे मांगी ही? अरे 2000 वा जब मांगे रही हुई है तो हमका बताबू भाई मांगे है। तो 2000 हम जानी थी, बाकी 8000 तोहरे चोरी ले हैं, तोका पता ना है। 1000 ना ले, ये झूठ बोलत ही हैं। सुना, इस तरह पैसे नहीं मांगे जा, तू जिस तरह आया मांगे, ठीक है? अब बताओ, कैसे मांगे? का जान नहीं। दाब देब, ऐसे मर जाबू। तू दाब देबू, तो हमहू दाब देबै, का जान लू। पहले तू ही तो मारे के धमकी दू। हाँ, तो मारे के धमकी देबे करबै। थमी रहा, मार पीट के ले लेबू तू पैसा, जौन सोचत है। काहे ना ले लेबै? तू आया है बहुत सुहासी बतला अपने मेहरारू का। अरे का तोहरे मेहरारू का तो तोसी बतलाई का? बताओ, जल्दी। हमसे का तू बतलावे? हमार रुपया लेहे यहाँ द्या, हम दे। हमका जिन बताओ, तुम्हारा जबरदस्ती आजकल कुछ ज्यादा चलता है। जानता है, इनका ये पैसा हो गया है, जो ना, अगर केहू 100 रुपये दे रही, तो सिर्फ 5000 रुपये लेती। आए, ये सुन क्या? आए, सुन क्या का बात है? हाँ, ऐसन तो तू दाई देत गया, ले बाटू, ओका देवाइए ने। 100 रुपये ना देते का। ऐसा ना देबू तू। अच्छा, जा, चली जा, जो ना 2000 हम पहुँचवा देते, ठीक है? हमारा बेटा ना आई गया। तू एक चला, तनका बताई थी आज हम। ई बैठत बताई इनका। हाँ, लग चली जा, जैसे लागत है मार और करे जाए। मार, तब भाई इनका यह चाल चलन देना, तब इनका देवरानिये सही बा। उ कहत रही लंका डाइन बाई। ये सिखवा थोड़ा वो कर रही है। हाँ, तोरा भौजी। उनका भी तू जानतू ना है। हाँ। अच्छा, जो ने आया 2000, 10,000 मांगे ना, और तो 2000 के 1000 ना बहुत उनके हाथ। वो बहुत सही बात है। ओकरे बोली भाषा से पता लाग हमका। यही है। अपने घरे, ठीक है, ये हमार पैसा देंगे तब जा। पैसा ना दे, ना दे, ना दे। जो कचर दे भाई इनका गिरा दे। ये बार-बार धमकी देती है मारेगा। और भाई दोनों परानी गिरा हाँ, तू ना जानती है, बेला ना ऐसी है ना, एक दांग मारे मुंह चपटा हुई है तो है। अरे, तो मेहरारू आई, FIR कर दे तोहरे नामे ना, तो तंग के चला जावा कोई घर। तू ना, इतनी पावर हमारे मेहरारू में हमका तक मरबे। इनका पावर है, इनका पावर तो वहीं, वहीं दे, वहीं दिखा दे कितना पावर है। दिखा दे बस मेहरारू हो, चल पूरा कर लेंगे, कहीं जान लो, हमारा बचपन के व्यवहार है, लेकिन इस तरह मारत ही हमका। जिन दो यार, ना देबा, हम तो चली। दिन तारीख बतावा, कौने दिन, कौने तारीख का देबू, तब जाए पैसा ना देबे। ना, हम जाए ना देबे, चल, हम बतावा 2000 भी आने दे दी। हम इनके कंफर्म कर देते ही, ये आज ही अगले महीने की 32 तारीख का आज ही ले ली। चलो, ठीक है, अरु 32 तारीख कौने महीना में आवत है? अरे। आय? अच्छा, कौने महीना? जिन उचारा, बरवा जिन उचारा। 31 महीना होत ना, ओकरे बाद फिर दुई आ गया ना। हाँ, 31 बाद एक दुई आवत है। 31 बाद हम 32 पढ़त रहे। चला, कौनो बात ना, तू 2 तारीख के ले ले। सुनो, ये कैसे पढ़ा दे, कैसे दे हमें? दे कहाँ जाता है? ये जेके का कहत यह भुसुर भुसुर का करे? आप यहाँ चला, जब होए तब की एक दे दे, ऐसे झगड़ा खत्म करा। 2 तारीख का पैसा मिल गया। हाँ, हमका जो ना, जौने दिन तारीख पे कहा जाइए, हम दिन तारीख का चाठी मनाई लिया के हम आउब। का हुआ आवत गया, ये देखवारी की गोद भराई करे, बतावत है। गोद भराई देखवारी ना है, अब की ना देता है, अगली बार फिर हमका, अगली बार चूतिया बनाए दे दोनों जने तब। इनके ये आदत हो गया उड़े खा जमे के ना। अरे हम जान दे के हमार पैसा है, हम चाहे उड़ी चाहे जमी, तोसी दू जने से का मतलब है, लेहे बाटू तो का देख ना होए। कचर कचर न करे, मेहरारू मुँह हम ढेर के लागित नहीं। हम मन से दुख मुँह ढेर के ना लागी, हमका पहले दिन तारीख धई द्या कि ये दिन ही तारीख का देब, हम जानी। सुनात ना, तारीख धरी। बताइए। तो का 2 तारीख मिल जाए ना। अच्छा, चला, ठीक है। 2 तारीख के पहले हमरे घरे झाँक नहीं पारू तू। हम ना झाँक पारबे, लेकिन हम 2 तारीख का चाठी मनाई लिया के आउब, आ पैसा लाई के जाब। अकेले ही रहब, आ फिर दार फिर हमका चूतिया बना देबे। हमरे खिया दिन हमार बदनामी होत, समझो कि हम खुद लिया के पहुँचा दी। बदनामी नहीं तो ना जानी ही, देह में दुनिया जाना है, देह में क्यों ना जाना है? नौ रोटी खा लेगा, लेकिन ऐसी पैसा नहीं मांगे, लेकिन यार, 2000 ले ही, अब का बताई? चला, हमरे ने ले रही। 2000 ना, 10,000 रुपया ले, हमका 10,000 रुपया चाहिए। आओ, तू ले हो, ले हो, चल, चल, भाग। चल, भाग, चल। ए, पहले हमार 10,000 रुपया बहिनी लागे लाई लेबे का, इनका सारा पायल गटाई के निकुरा काने सब लाई लेबे, हमार मोबाइल सोबाइल। तू छूछा जो अभी फिर कहाँ दे दे, कहे, इन्हें तो कहे हाथ दे दे, इनका भाई, इनका भाई धोतियो ना रह जाए। ठीक है, 2 तारीख के तोहरे खिया पैसा हम लेके पहुँचब, लेकिन हमरे खिया बाबू जिन बस, ठीक है ना? हम आउब ना, लेकिन अगर 2 तारीख का 10,000 रुपया ना मिली और आया हमरे दुआरे बिना रुपया का, तो तहा हाथ गोड़ तोड़ के और जौना बैठाए के तो 100 नंबर के लगे फोन करा देब, थाने में जाके FIR करा देब, का जान ले हा। चला, हाथ गोड़ तोड़ के। चला, ठीक है, तो वक्त बताए। उ तो वक्त बताए, हम चला, ऐसी बहस न कराओ, चली। ना कुछ यही। कुलच्छनी मेहरारू। हम तो जानता है बहुत नीक है, लेकिन ई मारिस हमका एकदम बर्बाद कर दिस। हमार आदमी कहत हन है, ओकरे ढेर के मुँहे जिन लागा, ओका मुँहे जिन लगावा, लेकिन कतो ई दे दे, कतो ऊ दे दे, पहले पकले 10,000 रुपया लइए, ऊ ईमानदारी नाई करती है। निकाल तो लेबे करब हम इनसे, एकरे चक्कर में जिन रही है, इनका हम बताउब ना तोड़ना चाहिए।